हमार चुए शुरू होइ जात है। इहे जान लिया बहिनी, खाना बनावत रहा तब टिपिर टिपिर चुए, सोए लागा वाला रहे बैठे लागा तब टिपिर टिपिर चुए। यही मारा बहिनी हमार दुआरन खटिया बिछाइ ले है। हम कह लिया, जेतना बरसे क होए बरसा, और हम यहीं आज बहिरन अलग। जेतना भियावे क होए भिया लिया इकट्ठे। ए नहीं त टिपिर टिपिर चुए लागत बहिनी, कहूँ खटिया उठा के एहरी घुसकाई थी, कहूँ वहरी घुसकाई थी। जौनी वो जगह वाले दी रहा बहिनी, वहीं चुए के शुरू होइ जाए। अब कही थी लावा वहरिया घुसकाई ली, वहरिया ना चुअत बा। आ जैसे वहरिया खटिया घुसकाई बहिनी, तैसे वहू वरिया चुए लागत है। रात भे बहिनी, यहर खटिया करी, वहर खटिया करी, यहर घुसकाई, वहर घुसकाई, रात भे जान लिया सोवे ना मिलता है। ये जौन बहिनी खाना वाना बनाए के खाए लिहन चार थरिया, अब बढ़िया पेट फुल होइ गबा। अब चलत हई दबाए के सोउब, फिर वही लागे उठब त जौन करे क होए करब, हैं नहीं त। अब बहिनी का सगरो गर्जिया हमरेन बाटे, दुई जनी है करबै करी है। आहा हा हा, क्या आनंद है। जेतना आनंद बहिनी सोवे में बाटे, वतना आनंद जान लिया दुनिया का कौनो चीज में नाई ना। बहै पुरवैया कै लहरा, मैं तो सोई गयो बालम। बहै पुरवैया कै लहरा, मैं तो सोई गयो बालम। सुनत हई बहिनी, आज हमरे खेत बना बा धान लगावे की ताई। अब तो बहिनी खाना वाना खाई ले है खूब डंडियाई के, गर्जी हइये नाई ना। अब संझल मिले चाहे नवई मिले, कौनो दिक्कत ही नाई ना। हाँ बहिनी, गटइया ऊपर खाई ले है, पचतो तो टाइम लागे। अब चलत हई बहिनी खूब दबाए के सोउब, धान वान जेका बैठावे क होए जाबे करे बैठावे। हाँ नहीं तो का हमरेन गर्जी बा बहिनी, का हमहिन कुल खाई ली थी। हमरे बुढ़िया के बस चले न बहिनी, त हमका एको मिनट बैठे न दिए। जैसे बहिनी चूतर धरी थी कहूँ, लाओ 5 मिनट बैठ जाई, तैसे बुढ़िया हमार आके पहुँच जात है। का बैठी है, कुछ करे धरे के नाई न, जा हेका कइ लिया, जा होका कइ लिया। इहे जान लिया बहिनी, फुटही आँखी नाई देखी मांगतिन हमका। दुई ठू देवरानी है हमरे बहिनी, चाहे वनहन दिन भर बैठी रहे, दिन भर यही घरहिन में घुसरी रहे, बुढ़िया एक्को जबान सतौ सत बोली नाई सकत। का बहिनी हमही बेकारी है, हमही कुली करी? हाँ, नहीं तो। हमें पता बा बहिनी, आज खेत बनवाए हैं बूढ़ा, आज धान लगावे के बाटे। अब्बे बुढ़िया हेरतिन होए हमका। यही मारा बहिनी आज घर में से खटिया बहरे निकाल दे है। बूढ़ा हेरबो करिहे ना तबे कोठरी में हेरिहे, कोठरी में रहबे न करब तो का पइहे। चलत हई बहिनी खर्राटा मार के सोउब खूब दबाई के, धान ना पिसान, जेका बैठावे के होए जाए बैठावे। यह देखा, ये ना कई मोटा काऊ कई। चार थरिया खाए लिही गदइया, आ तौके आए के खटिया पड़ गई। हुआँ बहिनी हम 5 बीघा खेत बनवाए है, जोतवायन, हेंगवायन, पानी भरवायन, मनई लगाए के बिया उखरुआयन। हम कहन अपने घर के मनई रही है, दुइ चार ठो मजूर कइ दी, अपन सब जनी जाए बैठाए लिए। आ ये मोटका चार थरिया खाए के आए के खटिया लाई रही। हो देखा बहिनी खर्राटा मारतिया है, जैसे इनका कौनो फिकिरी नाई ना। मोटकी, ए मोटकी। अब्बे हुर्र हुर्र करबू मोटका, त मुँहे पे तोहरे मारब दुई थप्पड़। अब्बे हुर्र हुर्र बंद होइ जाए तोहार। ए मोटकी, मोटकी, अरे गदइया उठी जा। देखत हऊ बहिनी, एतना एकरे ओंघई दाबि लेहे बा, ओलरते भर मा जवन जवन सीटी मारत बिया। कहत हई मोटका उठी जा, उठ के बैठी जा, ना अब सोटवा लाउब ना त दुई चार सोटा मारब त नाचत के भगबू। मोटकी, ए मोटकी गदइया, भैंसिया उठू रे। का बताई बहिनी, जागत मा त बुढ़िया पीछा छोड़बै नाई करत, अउर सोते में ना पीछा छोड़ती बाटे। सोचन लावा आधा एक घंटा चैन से सोइली, त देखा सपनवा में बुढ़िया आई के गोहरावत बिया। जा बूढ़ा तोहार सत्यानाश होए, का जानी कवन नाउन तोहार गटइया साफ किहे रही, एतना जोर जोर नर्री फाड़ फाड़ चिल्लात ही। चैन से सोवइ ना देती हैं, सपनवा में आई के चिल्लाती हैं। जा बूढ़ा चिल्ला वहीं, उठब त हम हइया ही ना। हाँ? रुकी रहा मोटका, हम तोहार नींद भगाए दी खूब नीक। रुकी रहा, तोहका हम सोवाई दी खूब नीक के आज। ए मोटका, कहत हई उठी जा दन्न से, ना दुई चार मुंगरा अब्बे गिरे गमा गम न, त अपने नाचत के भगबो। अरे मोरी माई हो, लागत बा बुढ़िया फुरै दुइ चार मुंगरा दइ दे, काहे से मुंगरवा हाथवा में लेहे बा। अब तो लागत बा बहिनी वलरे गुजारा नाहीं ना, बुढ़िया धनवा बैठवाए बिना माने ना। लेकिन का बताई बहिनी, अबहीं दुइयो दिन नाहीं भवा फेशियल करायन। अब बहिनी यही घामे में धान बैठावे जाब तो हमार सब चेहरवे खराब होइ जाए, सब मेकअपवे बिगड़ि जाए। ऐसे तो बुढ़िया छुट्टी दे ना, लावा कुछ बहाना कइ ली, तबे जान लिया फुर्सत पाउब। एकरे पहिले कि बुढ़िया के मुंगरा गिरे, झट से बहिनी लावा हम पासै पलटी थी। अरे मोरी माई हो, अरे राम हो, अरे अम्मा हो, अरे बप्पा हो, अरे नाना हो, अरे नानी हो, अरे काका हो, अरे काकी हो। ये ना कई मोटका को नखरा देखा, अबहिन भली चंगी रही, आ चार थरिया खाए के आई वलरबो किहिन, आ तब के कहरई लागिन। हमका नाटक देखावत है मोटका, हमका, हैं? अरे हम अच्छे अच्छे सिखाई दी थी, पढ़ाई दी थी, आ तू हमका आए पढ़ावे? अरे अम्मा सिखावत पढ़ावत ही ना है तू का। आज हमार एतना जोर पेट झरत बा अम्मा, एतना जोर पेट झरत बा कि तुसे का बताई। सबेरे से जान लिया अम्मा 50 दाईं से कम ना गए होबे। यह जान लिया पेटे मा के पानी तक झरी गवा। उठे के हिम्मत ही नाहीं कहत बा अम्मा कि उठ के बैठ जाई हम। यही जान लिया। अबहिन भली चंगी रहू मोटका, चार थरिया खाई हू तब के कहतिया हमार तबीयत खराब बा। चल मोटकी उठ के चल, चल खेत बनवाए ही 5 बीघा, चल धान लगवाओ। लागत बा बुढ़िया माने ना बहिनी, धनवा लगवाए जरूर हमसे, लेकिन हम जाब ना। अरे अम्मा तुहू गजब बाटिउ, हियाँ देखत हई हमार तबीयत खराब बा, पेट झरत झरत हमार आँती बटुरी आए बा, और तू कहत यहाँ चला धान लगावा। अबहीं ले तो भली चंगी रहू मोटका, चार थरिया खाई हू तब तो नाय कहरती रहू, अब खाए पी के फिट होइ गई तो तोहर पेट झरई लाग। अरे अम्मा खाए का तो खाई लिया थई, लेकिन पचत नाय ना अम्मा, कुल झरझरा के निकल जात बा। हालत हमार बहुत खराब बा अम्मा, नाय हम हर सलिया बैठावे जात रहन कि नाय जाती रहन। कहो मोटका, ई बतावा, तोहरे भरोसा हम 5 बीघा खेत बनवाए लिहन, आ तू अढ़राए लिहू, कहत या हमार पेट पिरात बा, अब के बैठवाए धान 5 बीघा? कहो अम्मा, ई बतावा, छोटका या मझिला कहियो खेते बारी जातिन? खाली यही घरे खाना पीना बनाए दिए, जौन बनाए दिए, सोझे खाना नाय पूछतिन केहू का। कह दिया वही सब जनी बैठाए आवे, हमार तबीयत खराब बा। ओन्हन घरहू के चूल्हा चौका करे, बर्तन मांजे, खाना बनावे, सबका खवावे, तो ओन्हन घर मा करिहें, बहिरे करिहें? चुपाई मार के चला तू बहिरे करा, धान बैठुआवा, ओन्हन घर मा करिहें। अरे तो अम्मा घरे करत हिन तो ठीक बात बा, मने घर मा रहे दू दू जनी करे, और बहिरे हम अकेले करी। वैसे भी अम्मा हमार तबीयत ठीक बाय नाय, हम सही कहत हई अम्मा, झूठ नाय बोलत हई। हमार उठ के बैठे के हिम्मत ही नाय कहत बा, वो तो कहा कौनो बरवरी बैठी है। जा अम्मा ललकी दखिनहा के बुलाए लिया, और जौन मनई वनई लगाए हुए मजूर सजूर, जाके बैठुआई लिया धनवा। आहा, अरे राम हो, अरे माई हो, अरे अम्मा हो। अच्छा, पेट पिरात बा। हाँ अम्मा, बहुत जोर पेट पिरात बा, और झरत बा झरझराई के। अब्बा एको घूंट पनिया पी ली थी अम्मा ना, तो झर्र से निकल जात है। अच्छा ठीक बा मोटका, जब तोहार पेट झरत बा ना, तो पेटे की दवाई हम जानी थी, हम दवाई ला के दे दिया था, खाई लिया तब चला वही लागे बैठावे। कहो अम्मा, तुहू गजब ही हयू। इतना जोर पेट झरत बा, एको मिनट रहाइस ही नाई ना, हरदम हरदम डिब्बा लेके बगिये में भागी थी। अब खेतवा में बैठे लागे त कहाँ जाबे? पता लागे खेतवा खराब होइ जाए तो अंजूर मंजूर जौन लगाए हू ना, सब भागी जइहैं। जा अम्मा, जा ललकी दखिनहा के बुलाए लिया, और जा कह दिया बैठुआई लिए, हमारी हिम्मत ही नाई ना अम्मा। अच्छा तो ठीक बा, जब तोहार पेट झरत बा, तोहार तबीयत नाई ठीक बा, तो ओलर के आराम कइ लिया। आ जात हई हम दवाई लाके दइ देबे, दवाई पी लिहू, जब तुहें आराम होइ जाए, तब्बे अब धान बैठे। अई हाँ बहिनी, जब घरहिन का मनई हमरे न जइहें, तो हम मजूरवई लगाई के काव करबे? सोचे रहन बहिनी, कुल खेत इकट्ठे बनवाई ली, आ इकट्ठे कुल बैठ जाए, छुट्टी पाए जइहें सब जनी। लेकिन जब सब जनी नखड़े बनाए हैं बहिनी, तब खेत काव बैठे? कइ लिया मोटका, खूब आराम कइ लिया। जब तोहार पेट ठीक होइ जाए, तब्बे अब धान बैठे। ये मोटका जानत ही है कि हम बहाना मार लिया तो हमें धनवा ना बैठावे के पड़े। अरे मोटका, हम तोहार सगरा चाल बजिया समझत हई। हाँ, तू सारा नखड़वा धनवा बैठावे के ताय करे हई। घबराए जिन मोटका, यही लागे हम जात हई दवाई लेके आउब, आ यही लागे तुहका खवाउब, आ बिना तुहका लेहे धान बैठावे जाब ना। देखी बहिनी, फुरे बुढ़िया जाती बा दवाइया लावे कि खाली हमका डेरुआवती रही ही। फुरे बुढ़िया गई दवाइया लावे। अब का होए बहिनी, अगर बुढ़िया हमें दवाई लाए के दई दिहिस, तब तो हमरे सारे किए कराए पानी फिर जाए। हमार पेटवा नाहीं झरत बा, दवाई खाइ लियब त नुकसानौ कइ जाए, अउर ना खाब तबौ गड़बड़ होइ जाए। अब त बहिनी हम अपने चक्कर मा फँसि गएन। आई हो ए बहिनी, टेंशन का मारा गोली, चलत हई थोड़ी देर आराम करब, ओकरे बाद जवन होए देखा जाए। बूढ़ा बहिनी अइहैं 10-15 मिनट बाद, तब लग तैका नींद मारिन लेबै। आहा, का बताई बहिनी, चार थरिया खाए के बाद मा नींदिया इतनी तगड़ी आवत है ना, इहे मन कहत कि सोइ जाई, उठबै न करी। यह देखा, जाते भर मा मोटका फिर घर्राटा मारे लागिन। ई बतावा बहिनी, जेकर पेट पिराए, पेट झरे, ओकरे सोझे ओंघाई लागे? हैं? तू ही सब जनी बतावा। आ देखा मोटकी केतना चैन से सोवत बा। हमें पक्का विश्वास बा बहिनी, खाली नाटक करे बा कि तौने हमें धान बैठावे ना जाए के पड़े। रुकी रहा मोटका, तू शेर हयू ना, त हमहू सवा शेर हई। हाँ, तू पतोह हुआ हमार, सासु ना बनी पउबू। मोटकी, ए मोटकी, मोटका सुनात नाई ना, बैठ उठ के। का बा अम्मा? का रे मोटकी, तुअर त पेट पिरात रहा, पेट झरत रहा, उठे के हिम्मतिया ही नाई कहत रही, कैसे बड़े चरफरे उठ के खड़ी होई गए? अरे मोरी माई हो, अब का होए? हम त भुलाइन गएन बहिनी, कहाँ रही का। ए मोटका, ई जवन नखड़वा फाने है ना, नखड़वा बंद करा। तोहार कुल चलकिया हम जानी गएन। तोहार पेट वेट कुछ ना पिरात बा। खाली धनवा बैठावे ताईं नौटंकी किहे है। अब का होए बहिनी, लागत बा बुढ़िया जान गए, जान गए बुढ़िया कि हम नाटक करत हई। कल्लेन चला खेते मोटका, आ चल के धान बैठावा, नखड़ा जिन करा, ना फिर जौन थरिया थरिया भात खात हू ना, फिर खाई वाल हौले। कहा बूढ़ा, ई बतावा, कहत तो हयू, का हमही अकेले कुल खा ली थी चार चार थरिया, और केउ नाय खात है, और सब नाय अन्न खाते, सब हवा बयार पी के रहा थी। जब्बे होए तब्बे बूढ़ा हमरे जीव का लाग रही है, और सब जनी नाय देखातिन कि उन्हों सबका कहे। और केका कही मोटका, केका कही? ललकी दखिनाही घरे करत हिन, त तू बहिरे करा। अच्छा, घर मा ज्यादा टहली रहत है, वही से घर मा दू दू जनी करे, और बहिरे थोर टहली रहत है, वही से हम अकेले कुल सपारी ली। देखत है बहिनी बूढ़ा के अंधियर, इनका दूनो छोटकिन पतोहिया बड़ी नीक हैं, बड़ी सुंदर हैं। यही घर मा छाहेम छाहेम काम करिहैं, बर्तन मजिहैं, खाना बनइहैं, बने बने यही घरहिन मा खइहैं, और ओकरे बाद पंखा कूलर चलाए के सोइहैं। हम तो बहिनी गदही हुई, नौकरानी ठहर गए है। हम चली यही घामे मा दिन भर अकेले धान बैठाई। हाँ, बहुत घाम होत बा मोटका, देखी ना कुम्हिलाई जा, तहार ब्यूटी खराब होई जाए। और का बूढ़ा, ब्यूटी खराब होई जाए। अबहीं एक हफ्ता भवा बा फेशियल कराए, चली वही घामे में धान बैठाई, इतना पैसा लगा के फेशियल कराई, सब हमार बर्बाद होई जाए। कान खोल के सुन लिया बूढ़ा, जब उनके दोनों जनी जइहें धान बैठावे, तबे हमहू जाब धान बैठावे, नाहीं तो हमहू हिलब ना, यही घर में हमहू छाहे छाहे बैठब। हाँ, हमरे गर्जी नाई ना, हम चली यही घामे में अकेले धान बैठाई। सब जनी बढ़िया घर में बैठ के चिक्कने, चिक्कन चिक्कन बनी रहे, हम चली वही घामे में करिया होई। अरे मोटका, तू तो छोटकिन मझिली के पटियाई मरी जाती है। हाँ, काहे ना मरी जाई बूढ़ा, वही छोटकी या मझिली के लइके त उड़ती है, बहती है। हमहू का कहियो, हमरो कहियो कदर किहिहू? उहे छोटकी, उहे मझिली त नीक बा, हम त खराब हइये हई। कैसा नीक या खराब, हैं? का तुमका जहर दिया थई, उन्हन का अमृत दिया थई? दिया ती हइये हई बूढ़ा, जहर देती नहीं हई हमका। हरदम तो देखे बारी रहा थी। हाँ, उन्हन तो बड़ी नीक हई, हम ही खराब हई तोहरी नजर में। हम कुछ ना जानी बूढ़ा, हमरे जीव का ना लागा। जब उनके दू जनी जइहें धान बैठावे, तब हमहू जाब, नहीं हमहू ना जाब। बात खत्म। यतना है बस बा मोटका वनहन के ना, तब बलावत है वनहन का। बलावत है, चले बैठवावे धान। हाँ बलावा, यही लागे बलावा बूढ़ा, यही लागे चले दोनों जनी, यही लागे हमहू चलब। छोटकी, ए मझिली, हियाँ आवा दुइनौ ता। का अम्मा? ए दुलहिन, दुनो जनी चला तैयार हुआ, चला धान बैठावे खेते में। का कही अम्मा, चली धान बैठावे? सबेरे से लइके अबही संझा हुए वाली बा, छुट्टी नाहीं पाई 1 मिनट का। सबेरे बर्तन मांजा, खाना बनावा, खाना खवावा, कपड़ा छांटा, लड़िकन का स्कूल भेजा, ए कुल में भिरानी है। अब चली धनवा बैठुआई। एक बात बा अम्मा, कि तो हमसे घरइन के टहलिया करावा, और कि तो बहरवा करावा। दुइनो जगहिया हम ना कई पाउब, हाथी वाथी ना होई गए है, सबकी खान खाए खाए मोटान ना है। हो देखा इनका घुघुट्टा हव का, कहत यहाँ सबकी खान खाए, केका कहियो, हमहिन का देख के कहत है का? तुहका का करे कही हम, जे होए उ चिढ़बई करे। तू हमहिन का कहत है घुघुट्टा है ना टुल्ला, हमहिन कहती है? हमइन के देख के कहबे किहू, तोर कमाई खात है गुगुटाई, हाँ? करत है तब खात है, तहू खा ले चार थरिया, तहू मोटाई जा, तोरे दाना ही नाहीं लागत। अरे जब तो हैमस करत ही, देख के जरत ही हमका, तो कैसे तोरे दाना लागे, हाँ? तहू मोटाई जा, काहे ना तहू मोटाई जाती। भतार काटी, हमार मोटाई देखि देखि जरि जाती हैं, जरि के सुलुग जा, कोयला होइ जा। भगवान हमका ऐसे दिन एक दिन मोटुवइहैं, तन्हन ऐसे देखि देखि झुरा। मोटका तहार मुँहा बंद रहे कि ना बंद रहे? हमइन का तू बोलियो बूढ़ा, हमइन का बोलियो। गुगुटाही काव काव कहि दीस, ओका ना सुनिहू। अरे हमरी मइया, हम खेत बनवाए हई, खेत बैठावे के हुआँ पानी झुराए जात हुए, एनहन भतार काटी नफसम काटी मरी जाती हैं। देखा बूढ़ा, अबहीं आजे हम फेशियल कराए के आयन है, आ यही घामे में हम धान बैठावे जाब ना, हमार चेहरा खराब होइ जाए। चली बर्तनौ मंजवाई, सब्जियो कटाई, खनवो बनवाई, आ तब के चली धनवो लगवाई। धान ना पिसान लगावे जाब, जा जेकर गर्जी हो जाए बैठावे, हमरे गर्जी नाई ना। अरे हमरी मइया, सब जनी टहलिए कइ के तो दबान है एकदम। तू बर्तन मांजत मांजत परेशान होइ गए है, सब्जी काटत काटत परेशान होइ गए हो, ये चूल्हा बारत बारत परेशान होइ गए, सबका बनावत खवावत दबाई जाती हैं, ये मोटका गोरू बछरू देखत देखत परेशान होइ जाती हैं। सब जनी परेशानिन हयो, सब मरिन जाती हउ, सबका ब्यूटीन खराब होइ जाती बा। तब धनवा के बैठाए, हमार बप्पा कि गउँवा वाले आइके बैठइहैं? भतार काटिन, खाए ताई भातै चाही, चौरै नीक लागत है। कहिहैं अम्मा रोटी ना बनाउब, भात बनाउब। अब करे ताई, धान बैठावे ताई सबका नानी मर जाती हैं। ई कवन डरामा हुअत बा हमरे घरा? कहो बूढ़ा, ई बतावा, खेतवा बनवाए लिहू, पनिया भरुवाए दिहू, अब यही पतोहियन के लइके हियाँ बतकही छाँटे हयू, धनवा बैठे कि ना बैठे? आवा बुढ़ऊ दहिजरू पुतऊ, तोहरे कमी रही। एक तो अपनी नानीन का खोपड़ी चढ़ाई देहे हैं, अपने अपने मन का कई देहे हैं। हमार कहा सुना एको मनबे नाई करतीन, दूसरे आए हैं हमका चिल्लाए। अरे भवा का बूढ़ा, हम का किहे हई? का करे हमरे ऊपर गरमाती हयू? उछिन्नी गाड़ू बुढ़ऊ, तोहरा कीन करतब हुए। हाँ, तब तो पतोहुन का बोलब, त कहबा बोला ना, जैसे करत हईन करे दिया, रहे दिया सुख से। अभी है या, सब अपने अपने मन का होइ गई। पतोहुन की ताई गद्दा बिछुआई दिया, आ कूलर पंखा चलाई दिया, सब जनी सोवे। चला हमहू तुहू धान बैठाई, काहे से हमही तुही ज्यादा खाई थी। अरे तो भवा का बूढ़ा, का भा, कौनो परेशानी बा? काहे ना जात हईन धनवा बैठावे? का भा रे बड़की दुल्हनिया, का भा? का बताई बाबा, हमार तबीयत बहुत खराब बाटे, हमार चले के हिम्मत नाई कहत बा, यही मारे धनवा नाई बैठावे जात है। हम कहन हम परेशान है, ललके दखिनहा जाए बैठुआई दिए, तब इनके सब जाती नाई है। देखा बाबा, हमहू सबेरे से उठी थी आ संझल बैठे के नाई पाइत, मंजना धोना सैतना लइका बच्चा कपड़ा लत्ता यहीं भिरान रही थी। अब कि तो घरहिन का टहलिया की तो करब कि तो बहरवा कराए पाऊ। देखा बाबा, हमहू यनही दखिनहा के साथे लागी रही थी घरहिन में, कहूँ झाड़ू लगाउब, कहूँ सब्जी काटब, कहूँ मसाला पीसे के बा, कहूँ आटा साने के बा, अपन इन्हीं साथे भिरान रही थी। तब जब घरहिन से ना छुट्टी पाउब तो कैसे बहरवा जाके कराउब टहलिया? अच्छा ठीक बाटे, रहे दिया, जब तोहरे सबका ना टाइम बाटे, तबीयत ना ठीक बा, तो जा तू सब जनी आराम करा, जात हई हमरे सब बैठाउब। चला हो बूढ़ा, चला जौन बैठाए पावे जे बैठावे दे आज, और मजूर लगवाए है दुई चार जने, उनहू सब हैं, कुछ ना तक आध बीघा तो बैठबे करे। अरे बुढ़ऊ दहिजरक पुतऊ, जबले मरी ना जाब तबले हमार पाछा ना छोड़ा। हाँ, जवान जवान पता खाए खाए यही घरइन में भैंसिया से बैठे, आ चला यही बुढ़िया से धान बैठुआवा, यही बुढ़िया के मारा। अरे बूढ़ा शांत रहा, अबहीं अपने सब हई कह दिया थई, जब अपने सब ना रहब तब आपन करबै धरबै करिहें सब जनी आपन आपन, काहे परेशान हई इतना? चला, चला आवा चली बैठावा जाए, जौन बैठाए पावा जाए। देखती है बहिनी, तीन तीन बेटवा और तीन तीन पतोह के रहते हमार बूढ़ा बुढ़ऊ इतना हिम्मत बांधे हैं, तो का बहिनी हमार कौनो फर्ज ना हुए? हिया अम्मा, रुका अम्मा, हमहू चलत हई धनवा बैठुआवे। रहे दिया मोटका, हम बैठाए लेबे, ताई तोहर पेटवा झरे लागे अब्बे। अरे नाही अम्मा, वो तो हम बहाना मारती रहन है, लेकिन अम्मा बहाना वहाना ना मारत, चला बैठुआउब धान। बतावा बहिनी, जब हमार सास ससुर इतना हिम्मत बांधे हैं, हमार जेठान मन के सबका साथ दियत हईन, तो बहिनी हम का करे पाछे रही? अरे खाना पीना काम तो बहिनी रोजै का हुए, खाना पीना तो बनी जाए, ना हुए बहिनी तीनों जनी आओ मिलके बनाई लिया भाई। ए जीजी, रुकी रहा जीजी, हमहू चलत हई बैठुआवा। अरे बहिनी, तू खाना बनावत बनावत थकी गए है, तो का धान बैठुआबू? चुप रहा जीजी, अब इतना ना थकी गए है, सबेरवा बनाई थी तब के दोपहरवा बरामद करी थी। चला बैठुआओ। सुने है बहिनी कि एकता में बल हुअत है, आ जब परिवार इकट्ठा रहत है बहिनी, तो बड़े से बड़ा काम होइ जात है। ए दीदी, रुका, हमहू चलत है धनवा बैठुआवा। अरे छोटका, तोहार होइ जाए, घामे में धान बैठावे जाबू तो। अरे चुप रहा दीदी, ब्यूटी न ब्यूटा, जब पेटवा न भरा रहे ना, तो ब्यूटी व्यूटी काम न करे। देखियो बूढ़ा, बहुत हमका चिल्लाती रह्यू कि बहुत पतोहियन का मन बड़ करे है, मन बड़ करे है। आज पतोहियन का न मानत जानत होइत ना, तो आज पतोहिया बिना कहे ऐसे ना तैयार होइ जातिन धनवा बैठावे जाए। सही कहत हा बुढ़ऊ, हम ऐसे दिन झौंझिया करी थी, चिल्लावा करी थी, हरदम एन्हन का गरियौती रही थी, बोलती रही थी, लेकिन हमरे बतिया के करे एन्हन के ऊपर असर ही नाहीं परत। तू तो कुछ कहबो नाहीं किहा, तबो कुल मिली धनवा बैठावे तैयार होइ गई। एक मारा हम तुहूँ को समझाई थी बूढ़ा कि ज्यादा ओवर जिन बोला करा, जवन कई पावा करा, नाहीं चुप मार के बैठी रहा। हाँ, उनके सबके घर दुआर हुए, ना करिहैं त कहाँ जइहैं? ए बाबा, चला जल्दी खेतवा में, नाहीं पनिया झुराई जाए तो धनवा न लगाए पावा जाए। अरे पतोहिया, तनी कजरी वजरी गावा रे, धान लागत बा अपने खेते में। हाँ अम्मा, सही कहियो। हे जीजी, गावा, गावा जीजी, धान बैठावत के गवनई गावे के चाही। हाँ जीजी, कजरी बैठाए बैठाए धान लगावे तो बड़ा शुभ होत है। तू जीजी गावा, हमरे सब पुड़ियाउब। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। आ जा रे जा अम्मा, गवनइये भुलाइ गए। अच्छा, तबले तो सुधिया ले मटकी, तबले छोटकी और मझिली गाई दिए। गा रे छोटकी, मझिली, गा। पिया मेहंदी लियाई द मोती झील से, जाई के साइकिल से नाय। ओ पिया मेहंदी लियाई द मोती झील से, जाई के साइकिल से नाय। तो भैया बहनी लोग, आज का वीडियो बस यहीं तक। भैया बहनी लोग, वीडियो के माध्यम से हमरे सब आप सबका यह बतावे चाहत है कि परिवार जब इकट्ठा रहत है, संगठित रहत है, तो परिवार में शक्ति रहत है, ताकत रहत है। जब परिवार के सब सदस्य इकट्ठा मिलजुल के रहत हिन, इकट्ठा कौनो काम कर लियत हिन, तो आसानी से सारा काम हो जात है। साथे साथे भैया बहनी लोग, एक बात यह होत है कि बाहर के मनई फिर अंगुली नाय उठाए पौते, आँख नाय देखाए पौते। जब देखत हिन इनके परिवार में एकता बा, ये सब मिलजुल के रहत है, तो बाहर के मनई ओका फोरी नाय पौते, झगड़ा लड़ाई नाय लगाए पौते। अब भैया बहनी लोग, जब परिवार में एकता नाय रहत, परिवार के मनई छितिर बितिर होइ जात है, यहर वहर होइ जात है, केहू अपने रंग में, केहू अपने रंग में, तो परिवार में न बल रहे, न शक्ति रहे, वह परिवार के तूरे वाले पचासन जने लाग जात है। तो भैया बहनी लोग, वीडियो कैसे लागा आप सबका? नीक लाग हुए तो वीडियो का लाइक जरूर कर दिया जाए। और हाँ भैया बहनी लोग, जाते जाते हमरे चैनल को सब्सक्राइब, जा रे जाए बहनी, जबनिया लड़खड़ाई के धान बैठा, सब्सक्राइब करे के ना भुला जात जाए। हाँ, और प्यार भरा कमेंट तो जरूर लिखत जाए।